बड़ी सुंदर चाउमीन है ना, बहुत मस्त लागत है, बहुत बढ़िया महकत है। अहे बेच खाया आपन ईमान जी, घटिया परधान जी ना, काहे बेच खाया आपन ईमान जी, घटिया परधान जी ना, घटिया परधान जी लुटेरा परधान जी, घटिया परधान जी लुटेरा परधान जी, काहे बेच खाया आपन ईमान जी, घटिया परधान जी ना, काहे बेच खाया आपन ईमान जी, घटिया परधान जी ना। हे गौवा के गिराया ईमान जी, घटिया परधान जी ना, काहे गौवा के गिराया ईमान जी, घटिया परधान जी ना, घटिया परधान जी लुटेरा परधान जी, घटिया परधान जी लुटेरा परधान जी। पहिले तउ कहत रहा हई ईमानदार जी, जीते के बाद काहे भाया लाचार जी, जीते के बाद काहे भाया लाचार जी। वही गौवा मा बड़ा बेईमान जी, घटिया परधान जी ना, तू तो गौवा मा बाटा बड़ा बेईमान जी, घटिया परधान जी ना। अरे, ई हमार भौजी दुनो जनी मझिला अउ छोटका का करती हैं हो? आवा एक हियाँ से चुपे चुपे देखी त। नाली मा खाया, खड़ंजा मा खाया, नाली मा खाया, खड़ंजा मा खाया, मनरेगा कई पैसा लुटाया, मनरेगा कई पैसा लुटा, अरे खाई गया शौचालक धान जी, घटिया परधान जी ना, अरे खाई गया शौचालक धान जी, घटिया परधान जी ना। हे बेच खाया आपन ईमान जी, घटिया परधान जी ना, काहे बेच खाया आपन ईमान जी, घटिया परधान जी ना। वाह ले ललका जिज्जी, वाह, है बड़ी सुंदर गौनई सुनाई ललका जिज्जी। तहार त गौनैया बड़ी नीक लाग हमें त भाई। पूरा रीति रिवाज गांव देश के, प्रधान प्रधान के सबके गौनई तो सुनाए डारत हुए। या का करी रे दखिनाही, का करी, वैसे वैसे प्रधान करता है। अब देखत त वहा बहिनी, गांव गांव में गली गली सबके दुआरे दुआरे खड़ंजा लागत है, आय? सबके दुआरे दुआरे नाली लागत है, हमरे दुआरे काव लागत है? कुछ नहीं लागत है, कटहर लागत है। हमरे दुआरे सुख से आवे का ढर्रा नहीं, त काव लागी? कुछ न लागी, त काहे ना कही? ऐसे अपने गौना का प्रधान है ये है, वैसे अपने गौवा का प्रधान है बहिनी। गांठ में चांटा बाय सारे का, वही कहीं हल्के आवे, वही कहीं हल्के जाए। आ जरा जा दिमाग खराब बाय। ईंटा धई देहे बाटी बूढ़ा चाठी ईंटा, वही पर की जाई थी, वही पर की आई थी बहिनी। कहूँ गोड़ में चलाई जाता, गिरी चभा से वही चाहटई में। हाँ, नाही तो। ऐसे बरसात महीना बड़ा खइहस है। अच्छा हे ललका जिज्जी, खा लिया चाउमीनिया, नहीं तो केहू देखे कौनी वरिया से ना, तो कहे दू जनी चुप्पे चोराई के चाउमीन खाती हैं, चोराई के। जहनी ललका जिज्जी, ऐसे कहत ही कि चुप्पे जल्दी जल्दी खा लिया, बतलावा जाए कम, नहीं तो जाए तो गौनइये गायू। अब जौन है फिर बतलाए लगबू तो दियर लागे। जानू ललका जिज्जी, खा लीन जाए तो बतलावा जाए, चुके दीन जाए तो। हाँ, ये दखिनाही, तै तो सही कहत हस बहिनी, बतलाइन मा गवाइन मा भिड़ान यही। हमरे चाउमीनिया का ध्यान ही नहीं बहिनी, ठंडी होइ जाती है, ठंडी। अब बतावा बहिनी, यनकै दुइ जनी के हियाँ चुप्पे चुप्पे चाउमीन खाई जाती है मंगाई के। और ना जानी कहाँ उछिन्नी काटा के दुकान भी नौखे खोल देहे रहा बहिनी, कि लाई के बनवाए के खाती हैं दुइ माई। जात ही अम्मा से बताउब कि तोहार पतुआ है चाउमीन खाए और तू घर से बाहर ले टहल करा, हाजर के बाजर। ए दुइ जनी हियाँ चाउमीन खाए, मटका ना कहूँ सोवत होइहैं, वनहु कहूँ खटिया बिछाए ढारे होइहैं। भाई बताओ, चूल्हा में आग नाय परी बा, भाई आग नाय डारे हैं चूल्हा में, काई कौनी जोरी मारे खाना बने। का करी राम, अरे का करी राम, भाव बढ़ि गा टमाटर कई। का करी राम, भाव बढ़ि गा टमाटर कई। का करी राम। अम्मा, ओ अम्मा, अकेले तू काटा कोयर, तू काटा कोयर अकेले। तोहरे जांगर ज्यादा फालतू बा। तहार पतोह मंगाए मंगाए चाउमीन चाभती हैं। गौनई रमझल्ला हुआ तहाय हुआ। अब तू हियाँ अकेले पटका, पटका अकेले मूड़ तू अकेले। तोहरे जांगर ज्यादा फालतू बा ना, त तू काटा अकेले कोयरा। भैंसिन का खवावा, संझा के एक बाल्टी दूध गार के दे दू, त पिए के ताय ना आटे, केहू के लड़कन का, केहू का। जानू माई? अरे बिटिया आइ गयू। अरे बच्चा लगउतू कोयरवा, लगा देतू बच्ची, काट ली जल्दी होइ जात है। अकेले लगा लगा काटित है, कम ठिकात है बच्ची। लगा देतू जल्दी काट ली, छुट्टी मिल जात है, चलित खाइत पीत। लगाए नाहीं, तब कुल दियस कह दिया भाई। जा अपने पतोहियन के बला ला, वही हमें लगावे, तू काटा। ना लगउबे करब, ना कटउबे करब, एका जान लिहू अम्मा, समझियो? बैठा बैठा दू दू जने का, तीन तीन जने के घर में बुढ़ाई गई, कोयर काटे चली बाटी, हाथी से पतुआ राखे बाटी, उनसे ना कटा सकती तीनों जनी से, कि लावा दू जनी काटा, एक जनी लगावे, अपना कोयर काटा थी। जो तू ही कह देबू त का करे, पतोहिया करबे करिहे, का करे करिहे पतोहिया कार, कह लिया तू ही, वो तो सुपास पाए नहीं है, छुट्टी पाए नहीं है सब काहे से। इनकी ताई आई इनके घर के हमार जीवान होई जाए, ससुर में कात कात तो हमार जीव भी आइन जात, थकी नहीं जाई थी। इनके घरे आई, हम लोग के घरे नहीं ना एक दिन की ता फुर्सत मिल जाए, सारे का मोर फुर्सत ना मिलता हमें इनके घरे, कबो नहीं छुट्टी मिलता कि मिल जाए। जा रहा दिया, जा कुछ करब ना, जा अपने पतोहन का बुला लिया, चाउमीन खाई जाती है बैठ बैठ, चाउमीन खाए, चाउमीन। आज चाउमीन खा तोरो आज पेट भर जाए अम्मा, घबरा ना। अरे बिटिया, ई का कहतिया बच्ची? काहे ता गुस्सा नहीं है इतना? कहाँ गई तीनों माई? का करती है? खाना ना बनावती है, चूल्हा ना बारे है का? चाउमीन खाती है, चाउमीन मंगाए मंगाए। चूल्हा का करे बारी है? चूल्हा का हुए बार के आज? जानी माई, चाउमीन खा जाता हुआ पचारा शुरू बा। चला सुन लिया अपनी पतोहियन का सहूर। अरे या मोरी माई, हम तो कहेन बहिनी कोयरवा काट ली त चली वही लागे खाई, दुई चार कवर बना हुए। आई अनका हमरी पतोहियन का दिमाग उमाग खराब बा का बहिनी, कि अपने अपने मन का होई गए हैं, केहू बोलैया डटैया ना इनका भातार काटिन का। चली देखी त, चली देखी त का करती हैं भौजी हरी। इनके अब्बे हम दू तीन लगदा लगाई थी वही पीठा सवा पे ना, तो अब्बे इनका चाउमीन खवाई थी। तो इहे लगदवा की डर होता है अम्मा ना, तो तोहार पतोहिया अपने अपने मन का ही ना रहती। का बोली सुनावत हूँ, बोली ना सुनावा करा हमका, लगदा बतावती हैं। इनका डरात ही, सब डराई है, लगदा सुन लेई है तो लगदा सुनावती हैं। चाहे जोरे न रौनो बराबर, ई रौना बराबर जोरे पतो है इनका, इनका यक्का। बोला थी का जनी का। हाँ, नाही तो यस जीव जा रहे हैं। मोटकी कहाँ गए रे? मोटकी, वो चाउमीनिया खाती है का बैठ के? मोटकी कहाँ पहुँच के सोत हुए? का मोटकी ता कारबारी बा? मोटकी उखर ना पड़ता है। वो सबसे ज्यादा आगे है, सबके दाहिने पे है। कहूँ पहुँच के सोवत हुए? दू जनी चाउमीन खाती है, देख के आवत है। मोटकी कहूँ अपन पहुँच के सोवत हुए? अरे चल बिटिया तो, चल देखी तो का करती हैं ये फौजी हरे। चल देखी तो आज इनका सबके बाद महतिया ने है जौन खाए के मोटाई चढ़ी बा। आज चूल्हा न बारे दियब सारा दिन। आज ना खाब ना खाए दियब आज इनके। आज इनके मोटाई झाड़ लियब दुई चार रोज में तो समझ में आए। खाए चाउमीन, फतार काटिन ये। नैहर में मंगनी भैया भतीजवा, ससुरे में कुल परिवारवा, ससुरे में कुल परिवारवा, ऐसन बरवा दिहु हे मैया, सजल रहै सेनुरवा, ऐसन बरवा दिहु हे मैया, सजल रहै सेनुरवा। अरे हे रूपा बिटिया, रूपा बिटिया, सुनतू त, कहूँ जैसे लागत है मोटकी कहूँ आरती वारती करती है, का की गौनई ओनई गावती है। हाँ अम्मा, हमहू का लागत है वैसे। बड़की भौजी हमें लागत है वही मंदिरवा को, या कहूँ पूजा उजा करती है, मंदिरवा में का नहीं जुटी है। चला देखी त। सुशीला ऐसन सासु जदि हलू दशरथ ऐसन ससुरावा रे, ऐसन बरवा दिहु हे मैया, साजल रहै सेनुरवा रे, ऐसन बरवा दिहु हे मैया, साजल रहै सेनुरवा। अरे बिटिया, हम तो जानते हैं हमार बड़की पतोहिया खराब ही है अबहीं तक का, लेकिन हमार बड़की पतोहिया तो साक्षात लक्ष्मी निकरी, लक्ष्मी बिटिया। हम तो जानती नारन हमरी पतोहिया के अंदर इतनी अच्छा संस्कार भरा बा, इतनी अच्छा गुण भरा बा हमारी पतोहू के अंदर बिटिया। देखा था, सुबेरे सुबेरे उठ के हमार मोटकी पतोहिया आरती करती है मंदिर में। अरे अम्मा, कहा बताई, हमहू नहीं जानेन बड़की भौजी नहाए धोए के मंदिर में आरती करती हैं। वनका दुइ जनी तो देखे ने खाती हैं चाउमीनिया, लेकिन बड़की भौजी का नाय जानत रहे। हम जानेन ये सोवत होई हैं अबहीं। ये बिटिया घबरा ना, अब्बे वनका दुइ जनी का आज भात दारा उतारी थी, काहे चिंता के हे बाटी। नैहर में मंगनी भैया भतीजवा, ससुरे में लहुरा देवरवा। नैहर में मंगनी भैया भतीजवा, ससुरे में लहुरा देवरवा। ऐसन बर तू दिहु हे देखा हो ललका जिज्जी, बड़की जिज्जी त कहिया से पूजा करे लागी, पूजा बहिनी पुजारिन होइ गई, तो हमरे समझइन मा नाहीं आवत है कुछ। हाँ रे दखिनाही, बुढ़ियावा और नंदिया, उ खूब मार हंस के दांत चियार चियार देखत से पक्का दारूहा देखात है, दतवा दतवा देखात है, और बाकी कुछ देखात है नहीं। यस हंसत नहीं है बड़की जिज्जी का देख के। वाह है बड़की दुलहिन वाह, तू तो इतनी सुंदर आरती सुनाए के आज हमार दिल मोह लिहू एकदम से बड़की दुलहिन, सही में कहत ही। अरे अम्मा, का है आज, काहे तू सबई हमें बहुत गौर से लखत है अम्मा? या बड़की दुलहिन, आज पहली बार जिंदगी में हमें तोहरे मुँहे तनी सुंदर आरती सुनन, पूजा पाठ करत देखेन, और तो हमरी जान बिना नहाए रोज तू खाए लेत रहू। अरे ऐसा काहे का कहत है अम्मा हमका तू? अरे यार हम तो सुख सोमवार बिना नहाए धोए पूजा पाठ के कहियो मुँहे मा अन्न ना डारी, तू कैसे कहत है अम्मा कि हम कहियो नहाए धोए त ना वैसे खाए ली थी? ई गलत बात है अम्मा, जब तू बहिरे बहिरे रहा तो कहाँ देखबू, कहाँ जनबू कि बड़की पतोहिया हमार का करत है? एके मतलब कि बड़की दुलहिन वही मझली और छोटकी निकरी एकदम से, एकदम से घूरे पर के खवैया, पूरा घूर हगनी निकर गई। उनके दुइनो कौनो चीज के सफाई के ना, ना कौनो सभ्यता ही नहीं सीख के आई नैहर से, क्योंकि कौनो सभ्यता सीख के आई हुए, न सफाई के, न पूजा पाठ के, न कथुओ के। तो बहिनी, कबो यही ताय पूजा पाठ नाय करत। आज हम जानत रहन कि आज बूढ़ा नंदियऊ का देखे ने बहिनी, देखी ही उनका ललका दखिनहा का चाउमीन खात बहिनी, हमहू दौरी जात रहे, उनका नंदियऊ को देखेन त लौट आएन। हम कहेन चलत ही आज नहा धोए के पूजा ही करब, हम सुई के आटे, का पता बुढ़िया हमरे ऊपर मानहांग होई जाए। वनही दुइ जने के चार गारी, चार बात सुनावे। यही से बहिनी आज पूजा करे बैठन, नहीं त हम कहाँ पूजा पाठ रोज करी थी। अब भवानी के जाके नहाए धोए भाभिन साल चले, ओम दोम टोम करे, हमरे बस के नहीं, नहीं सब, नहीं बूढ़ा करे, मुलल तो देखावा कई दीत है। पूरे बहिनी हमार सोचा सही निकरी गवा, बुढ़िया फूल के गदगद है गदगद।